चलो, चलो। ठीक है, चलो, थोड़ी देर पढ़ा जो, फिर भागियो, पंचायत चलेगा, ठीक है? May I come in, sir? अरे, कम इन किसने बोला? ऐसे डायरेक्ट चले आओ करो। अच्छा गुरुजी, नमस्ते गुरुजी। जय राम, खुश रहो। ये क्या लिखा? ये गुरुजी, आ, आ पे बड़ा मानता आ, और मा खाली, आम। आम लिखा है? बच्चों, तुम बताओ, ये क्या लिखा है? ये लिखा है गुरुजी, आ, अरमूत। अरमूत, वाह, शाबाश, शाबाश बेटा, शाबाश। गुरुजी, तुमको कुछ नहीं मालूम है। अमरूद लिखा है, आम लिखा है, साफ है साफ आम लिखा है। तो ये कह रहा है, ये, हाँ, अरमूत लिखा है। गुरुजी, आपके स्कूल में पढ़ा था तो अमरूद बतावा था। हाँ। और हम का आम सही सही बताए तो आप कहते हो गलत है। तू सही नहीं बता, तो कौन स्कूल में पढ़ा, तो कुछ नहीं जानते हो, हैं? हाँ। हाँ, तो कुछ नहीं पता है। और ई 35 तारीख 2070 की कैसा लिख दे? 35 तारीख आती नहीं है, 35 से नहीं लगा तो 31 में। अरे गुरुजी, भविष्य हमारा 35 तारीख होती है। भविष्य हमारा हम बैठ जाए गुरुजी। हाँ, तुम बैठो, तुमको बहुत अच्छा है। साल भर के फीस जमा कर दी थी। हाँ। यही टाइम जो कहा तो सब सही है। हाँ, फीस तो जमा किया है, ये देखो। आज ही दिया था। और का? ये देते रहते हैं, फिर तुम देते नहीं हो कुछ। तो गुरुजी, हम फीस ना दी तो मतलब हम सही चीज बताई, हम मतलब गलत सही है। तू बताओ, जनते नहीं हो कौन सही बताइबो? हाँ। हाँ, 35 तारीख होत नहीं है। कहाँ 35 तारीख होत? कौने कैलेंडर में लिखा है 35 तारीख? 35 से नहीं लग रहा हो कश्मीर में। हाँ। हाँ, 35 से 70 नहीं लग रहा। अच्छा गुरुजी। तब पहले कहाँ पढ़त रहे हो? पहले हम हुआँ पढ़त रहे, अमदही। कहाँ? अमदही। प्राइमरी से पढ़ के अब वो अठवाँ फेल रहे हो, ऐसे पढ़ावत रहे हो। हाँ। हाँ। हम सब 25 दर्जा पास किए हैं, तब मास्टर बने। दिन भर कंचा गुल्ली। हाँ। दिन भर। दुई का पहाड़ा पे पूछ लूँ। बताओ दुई के पहाड़ा। दुई, दुई दूनी चार, दुई तीन छह, दुई पंचे 10, दुई चौक 14, दुई पंचे 20। हाँ, तो अब देखो, दुई पंचे 20 है ना? गभुआरा चौराहा दिन भर कंचा गुल्ली संजा। हाँ, वो कुछ ना है, तू तो कुछ ना है, तो गधारे तो पास है, बिल्कुल। जे आपका फीस दिए तब आप वहाँ हम बैठ जाए गुरुजी। हाँ, बैठो। नमस्ते। तो बैठी थे गुरुजी? हाँ, बैठो। आओ भैया। रुक जाओ।